अरे बताओ भैया, तोका हम बोलाए रहे, इनका मारा भी ना का भाई, तू सब पियत ह। दीदी, जब जब जीजा क पिए के मन कहत है, तोका मारत है, तू हमरे लगे फोन करत हो, हमार से पार्टी होत है। भैया चला बैठ ली, सोहता ले रच्चे, घाम लागत है बहुत तेज, तो चली पहुँच कही बेटवा। का भौजी, कैसे निया बैठी है? भैया जात रहे ऐसे घरे, बहुत तेज घाम लग गई है, बेगी ले चलते भाई। अरे तो फिर के पहुँचाइस ना, कहाँ गए रहू हूँ? नैहरे गए रहे भैया। अच्छा, तब देखाती हूँ ना रहो, तो के पहुँचाए दे होते हैं। पहुँचा मैं के ही घामे में। चला फिर आवा। अच्छा भौजी बतावा। हाँ भैया। दुपहरिया इतना मनमनात है, बाहें हम तोका चल दे तोरे घरे छोड़ा, तोरे बूढ़ा कुछ कहा ही ना। नाहीं भैया, हमरे बूढ़ा कुछ न कही है। हाँ। घरे वाले तोरे कौनो शक न करे, कुछ कहा ना। कुछ न कहीं, सब विश्वास टिका है। कहो। के आ हो? हेमू वही। हाँ, का बा? कहाँ आने गए रहे का इनका? आना नहीं, कबे साने गए रहे। तब कहाँ मिल गई? यहाँ बैठी रही कहीं, भैया घाम लाग गई है, भाई, ये ले चल, वो ले चलता है का? अच्छा, इन्हन चीज में तू आगे न है। आगे होली का मतलब कि यार, हेल्प करब कोनो वो है का? कबो कौनो मनसेधू हेल्प के है? वैसा उनका यार हेल्प करब का, कौन जब हमका मिली है तब हेल्प करब, जे मिले वही हेल्प करब। अच्छा, चला ठीक है। चला, चल बे सारे जल्दी नहीं किए। भौजी, भाईकरा कहाँ बाटे? प्रतापगढ़ तो गए हैं। वो प्रतापगढ़ ना गए हैं। तो कहाँ गए हैं? कतौ और गए हैं। कहाँ? आओ चला तो वो दिखाई। चला। भौजिन का सहूर देख ले। देखा तो इनका आने गए रहा का तू? आना ना बताबू, सब घर है। तोका ये हालत में तोका ला सकित, आना जा सकित है? ए हालत में तू कतो भी जा सकत है। यार, मूड ना खराब करे घामे में। ये बताओ फिर इनका कहाँ पाई गया तू? तोका बताए ना, हम प्रतापगढ़ गए ही। शॉपिंग करावे गए रहा हूँ ये। शॉपिंग करावे ना, घंटा करावे गए रहे। हमका यहीं मिली का होती, कहीं भैया यह ले चला हमार बैगिया। हम कतो जाइत कहित ले बैगिया ले ले, कहा त हमार हाथ पिरा, इनके बैगिया कैसे थाम ले हा तू? इनके बैगी का वजह से ब्लाउजे भरा है, तोरे बैगी में बहुत कुछ भरा रहत है। अच्छा, खोल के देखा का? बताए ही। चला भाई घरे तो कम बताई थे। पहुँचाए आई घर तक? दे दब लेके जइहें, इतनी दूर बहुत लेके आया है। ये बे झूठ बोलता भौजी, हमका लागत। अरे यार, यहीं मिली यार, बतावत है यार, रास्ता में नहीं पूछ ले भौजी, कहाँ मिले तो बता दे। वही रास्ता में मिले भैया। देखू? वो तो झूठ बोलबे करिए, तू होटल से लौटा है। इनका लिए गए रहे, हमका लागत पनीर उनीर खियावे ना। पनीर नहीं कहबे भाई, सनीर लिए गए रहे, पनीर खियावे, ऐसे बोलत है तू। चला घरे अब। अब भगत बिटिया, ई शंका वाला बीमारी अपन कोनो डॉक्टर से इलाज करा ले, हम तोका बता देता ही, समझू ना है? नहीं का करबे तू? नहीं बताऊ का करब? नहीं का करबे बतावा? का करब, सुधर जाब वही दिन से, ऊ का घर में बैठे रहब, कतो बाहर रह जाब। उही में तोहार भलाई हुआ, अब चला घरे तुम। चली यहाँ। चल। शक करे कोनो सीमा हो, जहिन दे साथे देख ली बस। देख ले भौजी, इनके एक से एक कारतूस है इसे। कौन कारतूस बे? ये जोन करत है। पहले बोले सीख ले, का आवत ही, कारतूस बोलत हिन, अकल के बंदे। पहले तू बोले सीखा, अकल के बंदे ना, अकल के अंधे होत है। यार, ढेर कानून करता है। जा तो पानी लाओ, पी तो नले से। इतना तेज घाम खुला, नल का पानी भरे ना जा, जोन घर में धरा जाती हुए लग दई। कहो कल्लू। पहले तू ढंग के नाम ले करे तो वो बता देत ही। अरे लल्लू, सुना, तई पता करा कोनो टेम्पू वाले खाली यहाँ का? का करबे? अरे खाली होत न तो यार, ही घरा से अपने नाला भरे में बुक कर ली, तेंका सब पनिया भरे में जाए में और आवे में आसान हो जाए तेंका सबका। जा पर हेरा वह मिली है ना क्यों? तो पानी सब नहीं जाए में निकुरा फूला था गोबड़ा उला यस। टेम्पू तू कह सकत है कि फ्रिज ना ले सकत है? अरे गटइया जकड़ ये फ्रिज बस पानी पीबू तब। फ्रिजिया ना लउबे त खी आरो लगवाई दे ना। बतावा हो इनका, आजा बाजा हमरे का आवत ही। कौन आजा बाजा? मतलब आजा बाबा हमरे बतावा, कुआं के पानी पी के जिंदगी बिताए देन, आरो के पानी पिए सब जनी। चली यहाँ हत्था मारब सब जनी का आवत ही, जान लगा आवत ही, एकदम सांस ऊपर नीचे होए लागत। बस स्टार्टर देखी ना, स्टार्टर बटन कुछ दे दाब दी, बस चले लाग पानी भर ले। तोसे तो बढ़िया पहिले के मेहरारू रहे, कुआँ पानी भरे तो ऐसे कम से कम कमर डोला लेत रहे, ऐसे, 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 ऐसे। अब मेहरारू कैसे लागा खीला मार उठा है। तोहरी सब जनी के वजह जान लगा, अस्पताल में 30-30, 40 हजार ऑपरेशन पैसा जाता है आजकल फालतू। यार, बात कहाँ खोए लगा, तू डिलीवरी केस पहुँच जात है। अबे यार, बतिया ऐसे नहीं यार, बतावा यार, पानी मंगावे आदमी तो शरीर सुकुवार हो जाता है। ओसे ज्यादा सुकुवार तू है, तू ही जाए पी ले। जा तही ले आवे। रहे जा, चलिए हम तो माँ तो समय होता है तो चलिए व्यायाम पे। चला। का यार मामा, तोका घरे लखत है, तू बगिया में बैठी का करता है? घरा यार गरमात है, हम कहे चलते ही बगिया में बैठा, प्रेम से आपन जो है चटाई बिछाई, हवा तो लेब कम से कम। कहते मामा, तू तो दवाई गे रहे। दवाई तो गे रहे यार, बड़ा जबर नुकसान होइ गए हुआँ। ए, नुकसान होइ गए? कौन तोहार नुकसान होइ गए इतना बड़ा यार मामा? अरे यार, डॉक्टर भैया जो ना रोक देहन, जो ना दारू पिए के, मतलब एक अदी ठेका वाले के नुकसान होइ गया। और एक अदी बीड़ी को रोक देहन, जो ना किराना की दुकान वाले के नुकसान होइ गया, का करी हम? अरे यार, तू जौन चीज ज्यादा सेवन करते हैं तो डॉक्टर ओकर ना रोकिहैं तो का रोकिहैं? खाना तो ना रोकेन? नहीं, खाना तो ना रोके हैं। तो? अरे, तो का मतलब, एक नशा देक चाही डॉक्टर के ना, कम से कम सुरती तो दे, कम से कम होए। ये अब बतावा, दिक्कत ये है, दवाई लेके हम एक इनका नशा देगा आवत है। भाई, ई हमार दिमाग का है खराब बहुत। आज सवेरे से कच्ची मछली ऐसे नाचत है, जान लिया। तो मामी के लेके फोन ना किया? अरे यार, घरे फोन करब हम और बिगड़ा जाबे। कैसा बिना है? मतलब नशा करबे तू? तू है घरे ही सब होए। नशा कोनो जरूरी है? हम कहे दवाई डॉक्टर दे, अच्छी बात है, दवाई करा ओका। तो मतलब नशा ना करी हम? एकदम जान लेगा, चुहचुहिए ऐसे हो जाता है, ओकरे बाद नशा करे बिना तेज है मामा यार तू। मतलब तोहरो मतलब आग दवा, मतलब नशा ना करी? बिल्कुल ना करा नशा। चला ठीक है, जो ना नशा ना करब। चला चली घरे फिर ना। यार हमका इठा बैठा रहता, हियाँ हवा लागत है बढ़िया। चला चली बैठा रहा भाई। चला। जात जाती फिर। भौजी, भौजी। का भैया? अपने गाँव में एक कांड होई के जानत हो? का? पोड़ई के मेहरारू भाग गए। कितनी देर की बतिया आई? अबे ज्यादा ज्यादा 1 घंटा। चला ठीक है, जा तू। हेलो। हेलो, हाँ जानू। जानू अनु बाद में छोड़ा, ई बतावा कहाँ आहा तू? अब आज हम ये बाबूगंज आए, ई का बतिया है? अरे वो नहीं, पोड़ई के मेहरारू भाग गए हैं, उहे हमके देखी कहाँ आहा तू। हाँ, मतलब हम कतो ना लग जाई है, तू मतलब गाँव के भाग गए तो हमारे ऊपर शक करबू, आए? अरे तोरे ऊपर ना शक करता ही, हमके देखी कहाँ आहा तू। कहाँ? हाँ, पता कर ले, मतलब हमके तो लगे हमें ना चला गए। अच्छा आवा जल्दी घरे तो बताई। तू का बताऊ? आवत है घरे तो का हम बताऊ अब हम। अच्छा आवा जल्दी। तोहार दिमाग उमाग सही रहत कि ना तू? का भा? मतलब गाँव केउ भाग जाता है तो हमरे ऊपर शंका करबू तू? केतना तोरे ऊपर शंका करत रहे, बतावत ह। ज्यादा नहीं, हम मार दे मुँह तोहार तोड़ी, हम बता देत ही। हमका मारता बे, हमरे भैया के जनता ना केतना हरामी यहाँ। वो कैसे मेहर को लम्बो बात करती है साले के वो? हैं? जौन 10 मनई के सामने सर कुछ बोले और अंदर जाए छुई मुई पेड़ होइए। हम चलते ही फोन करब, अइहें ना बतइहें तोका फिर। वो सार हमारा का बताए सार मेहर गुल्ला मसानी के। बोला देखी का करिए वो। रुको, हम फोन करी। हाँ, करो फोन। बता दे फोन। लगाओ, आ मैं देखी। हेलो, हाँ भैया, तनिक हमरे घरे चला आवा तो। कुछु ना, तोरे नहीं जीजा हमका नसहीन मारत हाँ। बता दे, खून बहाता है, बता वो। आवा, जब भी इनका मार ना देबे, बदला ना ले लेबे, तब भी हमार खाना ना हजम होए। वैसे हाजमोला ले आए बे, खाना हजम ना होता, हाजमोला दे दे। तार दिमाग खराब है का? हाँ, आवत हाँ? आवत हाँ, चलो आवा। भाई, बतावत हैं तोका आज। आवे, आज उनका हम मारब थी, अब ये हो जाई हैं। चलो देखो, वो मारा जात हन कि तू आज पावत है खाए भरे का। आवे देखित पहले हम, हम तो लखत ही आवे। बहुत ज्यादा बढ़ गया है तू आजकल। हम ना बढ़ गया है, तो है जौन दिमागों में शंका के बीज वो उठा है ना। काहे बिना हमेशा घूमत रहत है, फिर घरे काहे ना रहते हैं? गर्मी चलती है, का करी, घरा घूम रही। गौनम तोरे हवा लागत है, बाबूगंज में हवा लागत है का? अच्छा बात, यहाँ चार ठी यार दोस्त है, उठे बैठे रह पाई। दीदी, दीदी हो। आ गया भैया? हाँ, ये का बात यह है? कुछु ना, तोरो नहीं जीजा दिन पे घूमत रहत हन, ओकरे बाद आए बाद बरबराए लागत, हमका मारे नहीं। रुका, इनका बताई हम। का ते भय करे? हाँ। ना होत मछिया में थूक लगा लेते। तू यार फालतू बकतही ना करा, यहाँ मैटर गंभीर है, थूक लगाए ले बात करे भाई। हाथ खड़ी ना होत रही, हम कहे दू ठे गोदी ले आई, दे दी बांध ले। कहत ही बकतही ना करा। कहाँ गया हो जीजा? निकला, तोहार बहुत हाथ छूट गया है। है देखा हो, भगत के वंश रे यहाँ, एक फोन करिस बहिन सीधा चला आएन जीजा क मारे बिना। ई बतावा हमरे दीदी के हाथ कैसे लगाया तू? ऐसे। ए, पकड़ तो बताइए, पकड़। का करबे यार? ए भैया, ए भैया, रुका। हाँ दीदी। ये गाँव के मनई देखत ना, लइ जा इनका पिछवारे, ऊ मराई मारा ना, ये हाथ उठाउब छोड़ दे फिर। अरे हाँ, ना आपके लात उठाउब छोड़ दे, बता देते हैं औकात पर अपने सबने। अरे! भौजी, भैगरा कहाँ गए? वही पिछोरा लगे हमरा भैया रे मारत तो वहाँ। काहे का? हमका आज मारे रहे ना, एक दिन अपने भैया फोन के बोलाई, उनके तोराई होत है। देखो नहीं, ज्यादा मार दिए तो इनके हरदियो लगावे के होए। हाँ, सही कहा था भैया, चला चली देखी तो। कहाँ गए ने साहब? चढ़ावा। चीयर्स। का होत है हियाँ? मारत तो वही दीदी। तू तो कहू मारा आए हैं, सब खुदे बैठ बैठ मारत हैं। हियाँ आवा सब जने, बताई तोका हम। बोतलिया काहे बिना हुआँ धरे आवत है? जौने दिन तोका फिर मारब, फिर आउब वहीं पार्टी होए। तोहार दिमाग खराब है का? अरे बताओ भैया, तोका हम बोलाए रहे, इनका मारा बिना का भाई, तू सब पियत है। दीदी, जब जब जीजा के पिए के मन कहत है, तोका मारत है, तू हमरे लगे फोन करत हो, हमार से पार्टी होत है। तोहार सबका सब जने के दिमाग खराब है, यो जान ला। चला चुप मार के पीभा हुआ तो। एक हफ्ता बाद फिर ऐसे मारब हम इनका। अब की तुहू का हम गांजब, यो जान ले। चल। चला ना, ई लुढ़कू जाबे पी के। पार्टी कैसे रहा सारे? एक नंबर के जीजा। अपने ये सरवा समझाइएगा सारे, सारी ज्यादा लगी है बस। चल सारे। कहते हैं वो मार लीन जाएगा। नहीं, बाद में, चल सारे, चल। देखा, मुँह दिन मारे।